होत है। हम कहा थे कि तू छेड़ते रहे यार, बियाह कइ दे दोनों जने के, किस्सा खतम हो गया सब। बियाह कैसे कइ दिया बताओ, का बात है जो हम बियाह करी? हैं? हल्के में लेता है। और का? हमरे पास चीनी है। इतने महंगाई में हमरे पास ना चीनी हरदम आवत रहत है। ठीक है कि नहीं? जब देखा तबे रील बनावत रहा तू, नाई कहा तू कौनो काम बूत कराइली। का करी? उचरवाए ना पातो, घसिये उचरवाइली। हमसे सब ना होई दीदी। जहाँ शादी बियाह हो जे अपने घरे जाबू, जब तहार सास खाना मांगे तो ऐसे रील बनावे लगबू। जब मर्जी तब देखा जाए, और जब शादी हो तब देखा जाए, अबे ना होता है। ना, तू सब दिन ही रहबू कि शादी बियाह होए ना तहार, जब देखा तबे वीडियो बनावत रही है। हाँ, तो कहाँ से ई सब हमसे ना काम होए। का उ आवत है? और भौजी, का हाल है? ठीक है, कैसे तू आज दिखाई गया? कुछ ना, अकेले खटत रहू, हम सोचे चली पूछी हाल चाल कैसे है, बहुत दिन बाद दिखानु ना। हम तो सोचे घास उचरवाई आए है, यहाँ हाल चाल पूछे आई हैं। ठीक है। कहबू तो उचरवाऊ लेबे, ऐसी बात ना है, लेकिन हमका एक बात कहे के रहन है। का कहे के है? भैया का आवत है, फेयर लवली ना लगते न का, करिया होई जाती है। हम करिया होई, गोर होई, तोसी का मतलब है? नाही, मतलब आए रहू तो पहले गोर गोर रहू, एकदम चमकत रहू, अब तो देखत एकदम संवराई गया है। हाँ, तो का बैठ के खाए के है क्या? घरे में देखत इतना काम है, बोलते करत रहब, करिए थोड़ी जाबे। तो हमका लागत है भैया मयाते ना फिर। ऐसा बात नाई है, बहुत मयात है। जब इतना ही तोहरा मया लागत बा, लाइके दे दे हमका फेयर लवली, हम लगाई, गोराई जाई। हाँ, फेयर लवली तोहका दइन सकित है। तू कब लाइके देबा? अरे, लाए दे दो चार दिन में ना। बड़ा वाला लेके आया, जना कुछ दिन चले, 2 महीने तक। भौजी। हाँ। यही के आटे? के? हमार बहिन हइन। ये तहार बहिन ही? नहीं, तहार बहिन हइन, का बोलत है ऐसे? नहीं, मतलब इतनी नीक ही है ना। तो नीक हइन तो हम नहीं का? हमार बहिन हइन तो हमरी नहीं नीक रही हैं। इहे चीज ये हम कहे चाहत है, जब वो उतनी नीक ही हैं, तो हम उतनी नीक रहो, करिया होई गयो, देखा पहले, मिलावा चेहरा। हाँ, तो नहु शादी बियाह हो जाए ना, नहु ऐसे करिया हो जाई। ना, हम करिया होई न देब। तो किस तू मेरे बहिनी के पीछे पड़ा है? नहीं, मतलब हम नहीं। हाँ। जैसी होए बियाहवा। हे भगवान। का तही? जान दिया भौजी, वैसे तो हम लड़के सही यही। ये तो हम जानत ही कितना सही है। कौनो लड़की उड़की कबो छेड़बो ना करित। ता सहूरे बहुत नीक है, जौन तोका लड़की भावे देई है। का भौजी, हमार सहूर नीक ना आया है? नाही, हमका नाई नीक है ता सहूर। का ते दुई बात नहुस बतिया ली। काहे के हमसे बतियाबा? हमसे बतिया ये है ना, तो हमसे बतिया। चल ठीक है। का ठीक है? चलत ही फिर। हाँ, जा। चलत है। के सेंती कहत है जात ही? तोसी कहत रहे। हाँ, तो जा फिर, ना बाबू जिन करे। चलत है भौजी। अरे जा तू। भौजी भौजी करे हैं, दिमाग खराब कर रख दे, न कामे न बूते के। बाय बाय। जात हन जाए हियाँ से। जात हन नहीं बहाइन दे बही, बताई देत ही, हियाँ बाय बाय करत हन, जाना ससुरे जात हन। बाय। हटिन जाया, बताई देत ही तोहका। ही गौना कहेन हमरे, देवर लागई। ओकर देख के देखत हऊ कैसे करत हन, बाय बाय करत हन। एकरे चक्कर में आऊ जिन, बताई देत ही। आई हन बहुत भाव, इहाँ देखावत है। भाई करा। ए भैया। और सड़ुआइन? और ठीक है, इहूँ आके पहुँच गया तू? अरे तो का भा, आई न का? हमारे भैया के घर आटे। हाँ तो जा फिर भैया के बुलाओ ना, का करे हमरे लगे आई है? अब ना निकलता तो हम सोचे तोहिन से बतला ली तनी से। हमसे का बतियाबा? ई पनिया का करबू? भैंसी के पियाउब। अच्छा, कै ठी भैंसिया बा? तोहका लेके पाँच ठी यही। हम भैंस ही? अरे महंगुआ। हाँ, हाँ भैया। का होता हियाँ है? कुछ ना, पानी भरत रही, हम कहीं थकाई जाती है। तू साले जौन मच्छरों के नाम रे सड़वाइन घेरे है ना, ये आदत आप छोड़ दे है। कहत रहे भैया तसला मांगे आए रहे। तोरे घरे में तसला ही ना है बा? अरे वो भूलिए, वो फसला मांगे आए रहे, जात रहे नदी में मछरी मारे तनी। मछरी मारे? हाँ। कभी आज तक तो कभो ना जात रहे, आज कैसे त जाता है? अरे मन कहत रहन ना। तो तोका फसला हमसे मांगे के चाहिए, इनसे का बतलाता है? हैं? ए, तबही खेतवा मारेन जीजा। अरे? ना भैया, वो तो रास्ता में मिल गए रहे, मेड़े के जात रहे हैं, तो हमके भौजी से मिले चली। एक बात बताई, हमरे दुआरे जिन आया, हम रोकत ही तोका। ठीक है। और रही बात फसल के, ना मिले, जा। चला, कौनो बात ना है। ये निकल ले। चलता है फिर। कैसी कहा था? तोसी, तोसी। चली? अरे यार, चाचा, तो हम रोकत है क्या? ऐसे तबही खेतवा में जीजा करत रहना आई के। बाय बाय। भाग जा, नहीं तो भाई दिमाग भी खराब हो गया। के है लड़कवा? एहन चोर हन। तबही दीदी के लगे ऐसे आग फेंकत रहन खूब। कहेन तू करियाई जाता हूँ, फेयर लवली लेता हूँ भी सब। अरे हम जान दी तोहरे चक्कर में आए रहा। ये घर के राशन साशन बेच के ये गुटखा पानी ये सब करत रहत है। हेलो। तू फिर से पहुँच गया? तू हमसे पता नहीं काहे इतना गुस्सात रहत हो। हम जितना बेकार सोचत ही उतना बेकार नहीं है। हाँ, तो हमरे दीदी और जीजा बताएन तू कैसे है। का बताएन है? ये बताएन कि तू बहुत दुष्ट है, चोर है, बहुत कुछ बताएन है। का का बताई? अरे ठीक है, ओका छोड़ा, हम कहत ही नंबरवा दे दे आप। का करे नंबर? परेशान ना करब, उ रील बनावत है ना, तोहार बहुत बड़ा फैन है, तोका हम लाइक करी थे, कमेंट करी थे, फॉलो करी थे। तो तोकर नंबर से का कनेक्शन है? अच्छा, उ एक्सेप्ट का, मैसेज भेजब, एक्सेप्ट करबू? ना है, अपन शकल देखे है। शकल के ऊपर जिन जाऊ। काहे? बहुत नीक है का? छोड़ दे, ना तो मार देबे, कहाँ सही हो जाबे। ज्यादा दिमाग ना खराब करा तू। एकदम छुए देना तनी से। का करे छुबिया? सुने ही लड़की के हाथ बहुत मुलायम होत है। हाँ, तो रहा दे छुए के। जैसे शादी करो, ओकर हाथ जाके छुई लिया। शादी तो हमार तोहिन से करे के विचार है। अब हई करब तोसे हम। बहुत नीक है तू। हम जीजा को बुला ले, तो ये चला जाया। ज्यादा धमकी दे लागी है ना, छोड़ब तो ना तोहका ऐसे। कितना दिन बचबू हमसे? अरे धीरे धीरे हौका, हौका तो इतना तेज तेज। धीरे न हाँकते, उड़ न जाबू तू। सोचता का उड़ जाई हम? मतलब बेना हाँके से तू उड़ जाबू? और का? कहत ही, का? कल चला बिट्टी पहुँचाई दे। हाँ। मम्मी की से महू चला पहुँचाई दे है। हम 4-5 दिन रह लेबे, तू चला आया छोड़ के हमका। अरे थिया अकेल हम रहब कैसे? ए, पहिले कैसे रहत रहा, जब सदिया ना आए भा रहे? हाँ, पहिले रह लेत रहे, अब ना रह पाऊब। या तो एक काम करी। का? तो ओकन हो छोड़ी, 4-5 दिन रहा, तब तक सढ़ुआइन हमरे साथ हो रह ले हियाँ। ए, का करे हियाँ रहिए? अरे तो रही तनी हमका अच्छा लागे। ज्यादा सढ़ुआइन ध्यान जाता है, देखत है तहार। अब दोनों जने चली जाऊ तो हमका हियाँ नीक लागे। अकेले ही रहा। जीजा हो। का बा? उ लड़को जन तबहीं आए रहा, हमें छेड़त रहा है। छेड़त रहे? हाँ, हमार हाथ होत पकड़े के कोशिश करत रहन, हमका गले लगावे के कोशिश करत रहन। लगाउत नाई? नाही। ए महू कुछ ज्यादा बढ़ गया है। एक काम करा, इनके घरे चला तुरंत। चला ही लगते तब इनका बताई थे। ये बहुत ज्यादा इनकर हो गया है। चल। बेनवा धाई दे। ए। बेनवा लग जाता है। ओए महेंद्र, महबू कहाँ, पहले हमको बोलो। का कमवा है? कहाँ है बोलो बे पहले? अरे बताओ बे। उनका समझाए ले तनी सही से, ना समझे के ना है। अरे बतिया का है बताओ बे कुछ यार, कैसे सही समझाई हो कहाँ? हमारे सढ़ुआइन के पीछे पड़ा है। पीछे पड़ा है? हाँ। एहन हो तो उनके आगे पड़ी हुई है, तब पीछे पड़ा है। अबे यार, तू ज्यादा जिन बोला, समझा कि नहीं? सही छेड़त रहे हैं। अरे यार, हम कहते छेड़त रहे हैं, नहीं, नहीं, कुछ गलती रही हो तब छेड़त रहा हो, ये कैसे ना से क्यों छेड़ दे? कौन इनका गलती है? मतलब अपने खेते में जा देखे, हाँ? हमार कहे मतलब यह है कि भाई, यहाँ तो सड़ुआइन के हियाँ लाके घुमावत है, और जे देखिए इनका छेड़िए ना तो का करिए बतावा, इनके हाथ उतरिए। को बियाहे लाए भाई, मतलब छेड़त रही है फिर ऐसे, हाँ? रुक जा भाई, हम दूध को दूध और प्योस प्योस अलग कर देते हैं। हाँ। ये बतावा, तू अब के सावन में जल छोड़त रहू ना है? हाँ, छोड़े रहे। केथा बिना छोड़त रहू तब? तो उनके जैसे पाए खातिर ना छोड़त रहे हैं। तो और कैसे जैसे बहुत पाए बिना? कहन का? बतावत यार, छोड़त रहू जले? उन्हों से अच्छा पाए खातिर छोड़त रहे। अरे, मुँह सिंघाड़ा है, सुनहो से अच्छा पावे बिना छोड़त रहे जल। हम कहते केहू पावे बिना छोड़त रहू, का पता भगवान है नहीं तोरे किस्मत दे हो तो। कौन के मुझे सिंघाड़ा है? और उनका कैसे है? और ये हला हला हुआ आलू है। पहले इनका ही देखा, ठीक है कि ना? बता, बता, हाँ। हम कहा थे कि तू छेड़ते रहे तो यार, बियाह कर दे दोनों जने के, किस्सा खत्म हो गया सब। बियाह कैसे कर दिया बताओ? का बात तोरे जौन हम बियाह करी? हाँ? हल्के में लेता है। और का? हमारे पास चीनी है। इतने महंगाई में हमारे पास ना चीनी हरदम आवत रहत है। ठीक है कि नहीं? अइयो ज्यादा। हमारे दुकानी में कम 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 मूसे के 10 ठी बिल है। तब? अरे यार, चीनी सब ले जा, ले जा, हम खाती हैं यार, मूस का लेबे। मैं तारी गो भाई। चला ठीक है भाई, जानता है, सोचब तो बताओ कहाँ बियाह खातिर। ठीक है। लेकिन तनी जल्दी ये बताया, जानता है ना, जैसे ना आजकल भाई घाम ज्यादा पड़ता है, आदमी कब पिघल गल जाए, कोनो पता ना है। अरे तो कोनो चीनी थोड़ी है गल जाई है। अरे यार, हमारे कहे मतलब दोनों जने जल्दी बियाह हो जाए। चला ठीक है, बताओ, चला। कबे काहे तरह छेड़ा था क्यों का? अब पटावा तो उसमें पड़ती ना रही, हम कहे हाथ पकड़ लेके जाए, मानी जाए। एक बात बतावा, मतलब तू हमका प्याज महंगा रहे तो ओका देखा पटाइल है, बियाह कैला, इनके बियाह चीनी से होए? अरे का पता ही भगवान की मर्जी हो कहाँ से कैसे बियाह हो जाए, लेकिन एक बात ध्यान दे, इस तरह लड़की छेड़ा ना करा। अगर पुलिस तोका छेड़ दे ना, जिंदगी में बीत तो जेल में, हम बता देते हैं। तोहार खानदान है, हमका लागत ऐसे है कि है चाउर, चीनी, नून, खटाई है दिखाई दिया है होत है परिवार में। तोहार खानदान नीक है बहुत, हैं? अब देखत है बड़को, बड़को छोटको उहे करत बा। बतावत क्या है? चला अभी जाए तैयारी करे।